चला, मंदिर तो आइ गए, बहुत दूर पड़त है मंदिर। सुबेरे सुबेरे खाली पेट आवे के मन नहीं करते, लेकिन का करी, भगवान के दिन आई है, पूजा पाठ के दिन आई है, करे के तो पड़बे करे। हाँ, सही कहत है, हमरे तो सुबेरेन से पियास लाग बाटे है, लेकिन का करी। वैसे दीदी, बड़ा ढेर के तोहार लोग के साथ थाली सजी बाटे है, बहुत सुंदर लागत बाटे है। का का रखे हो? अरे कुछो नहीं रे, जौन भगवान के चढ़ा था भोले बाबा के, उहे उहे रखे है ही। तो कौनो गीत उत गौबू कि बस ऐसे नहीं पूजा पाठ करके चली जाबू? हाँ, सोचत तो है ही कि कौनो गीत उत गाई देई। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। अरे वाह दीदी, गाना तो बहुत बढ़िया सुनाऊ हू। पागल है, गाना वाना थोड़ी ना आई, तो शिव भगवान के खाली वो आई है, मंत्र आई है, उनकर मंत्र उच्चारण करत रहे और का। तो दीदी, को पंडित उंडित तो दिखाते नहीं है, नहीं पूजा का ना करेंगे का? अरे छोड़, चल हम लोग पूजा करके चलत है ही घरे। हाँ, सही कहत हो दीदी, चला, बुढ़िया नहीं तो चिल्लाई। हाँ, छोटकी तो ज्यादा देर होत होई ओका। तो दीदी, खाए पिए के कोनो व्यवस्था करे हो? अरे देवी जी, पहले पूजा पाठ कइला, फिर ओकरे बाद खाए पिए के व्यवस्था घरे होई। हाँ, हाँ, ठीक बाटे है, चल। पता नहीं कहाँ गई बाटे है, इतना देर होई गवा है, सुबेरे 5 ही बजे के गई बाटे है, अब आई नहीं। कहा जात है मंदिर पे जल चढ़ावे, मंदिर पे जल चढ़ावे में इतना देर लागत है, भूख लाग बाटे है इतना कस के। कहाँ गई रहू महारानी, इतना देर होई गवा, भूख लाग बाटे है, कुछ बनाए बनाए है कि नहीं? अरे अम्मा, आज शिवरात्रि आई ना, हम तो उपास आई, तू उपास नहीं हो का? हम का उपास रही, अब हमार उम्र समय होई गवा बाटे है, अब हम उपास उपास ना रहबे, तू लोग रहत जा। अरे बुढ़ाई दो तो और पूजा पाठ तेज कई दे चाही, माला जपई चाही, हाँ, भगवान के नाम ले चाही। अरे का कौनो जरूरी है का कि बुढ़ाई मनई तबे भगवान के नाम ले, का जवानी में नहीं ले सकत का? हाँ अम्मा, ठीक है कहा था वो। अब हियाँ खड़े खड़े पंचायत मत कर, हमार दिमाग मत चढ़ जा, कुछ बनाओ। ऐसा है अम्मा, चला वहीं अंगनवा में बैठा रहा और हम तोहार खाना बनाई देबे और अपन फल लियाए है तनी के मंगाए रहे बाजार से, हम फलहार कई लेबे। हे भगवान, हरे राम रे, खूब इतना तेज भूख लाग बाटे है ना कि का बताई, कुछ समझ में नहीं आवत बाटे है। इहो साल भरे में एक बार शिवरात्रि आवत है, उपास रहे के पड़त है। और दीदी का होत बाटे है, बड़ा मुरझान हो, कुछ खाओ पियो नहीं का, फलहार नहीं करू अबे का? नहीं रे, बैठी है, ये भूख लाग बा, तनी के करे है फलहार, खाए है, 2 किलो आलू उबाले रहे, काजू रहा एक पौवा तक के, आधा पौवा बादाम रहा, साबूदाना खिचड़ी बनाए रहे है। हाँ, ये केला के तनी के गाछी ले आए रहे नी, सेब रहा, संतरा रहा है 1 किलो तक, अनार, अरमूद, ये सब खाए है, तब भूख बहुत तेज लाग बाटे है। अरे राम रे राम, नहीं हो दादा रे दादा, बस दीदी इतना ही खाऊ हूँ, हाँ? तब तो बड़ा कमजोर होई जाबू। तनी जूस वूस मंगाए हो तुम मौसम्मी के, हाँ? चुकंदर के जूस वूस मंगाए लिए हो तो एक आध 2 लीटर। हाँ, भैया कहाँ गए नी? लई नहीं आए नी? बहुत तोहरे साथे नाइंसाफी करत ही नी, तोहार ख्याल नहीं रखते। देखत है, आज तो भूखी पियासी हऊ और उन पता नहीं कहाँ घूमत है नी, कितना तोका मुरझाई गई हऊ। हाँ छोटकी, सही कहत है, देखत है, पता नहीं कहाँ घूमत है नी, हमार तरफ से ध्यान ही नहीं रखते। बतावा, हम उनकरे खातिर, घरे के सुख शांति खातिर भूखी पियासी रहे हैं, हाँ, कि घरे में सुख शांति बरकत बनाए रहे भगवान। आ देखत है, हमका ऐसे अकेले छोड़ के चला गवा है नी, कुछ लियाए हुए नहीं। तो ऐसा करे हो तू, पुरबहा किहाँ चली गई हो तू, 10 किलो आलू ले आए हो तू, उबाल दिए हो तू। हाँ, सोचत तो हई कि जाए 10 किलो आलू ले आई, उबाल दे, लेकिन सोचत रहाई देत हई, 5 किलो ले आवत है, उबालब, वही में दुई तीन आलू दे देबे उनहु के। का हो दीदी, दुई तीन आलू उनका दई देबू भैया के खाए बिना तो ज्यादा ना होई जाई? नहीं, ये उन उतना खाबे करत ही नहीं, ज्यादा नहीं खाते, बस अगर एको आलू देबे ना तबो चली उनका। अरे मोरी मैया रे मैया, हई देखा मोटकी के, पूरा के पूरा केलवा के गछिया धई के बैठी बाटे है। अबे कहत बाटे कुछो खाबे नाहीं बे, 5 किलो आलू ले आई भरी है माई। अरे मोरी माई रे, तै भूखी है कि नौटंकी करत है रे? ए अम्मा, का है, ये कुछो नहीं तो ई केलवा के गछिया में 10-12 केला तो बाटे है, कहाँ ज्यादा बाटे है? आई है तीन ठिनी सेब बाटे है और कुछ तो नहीं बाटे है। इतनो ना खाए भूखी पियासी में तो और का खाए? अरे मोटका, ऐसी बढ़िया तो तू दाल भात एक हंडी चुरई के खाई लिए होतू तो भगवान भला कई देते नहीं। भगवान के नाम पे तू ढोंग करत हऊ, हाँ? कि खाना खाए के भर पेट खाए लेती हऊ, अका तो उपास है ही। ए, बढ़िया चिनिया बादाम है, मीठा है, शकरकंद ले लो, 80 रुपया वाला 60 रुपया किलो, 100 का 2 किलो। अरे छोटकी, देख त का बेचे वाला आए बाटे है रे, जल्दी से ले ले एक आध किलो। अरे हाँ, हाँ, देख, देख, लई लई बड़की माई, छोड़ भर ले, हाँ, कोनो चीज दुआरे से खाली न जाए पावे, उपास है नहीं। अतई हियाँ का करत है? तोका कहाँ भेजे रहे हैं हम कौनो कामे से, अतई हियाँ का आई खड़ी है? अरे अम्मा, हम सेला नमक ले आए रहे, आलू तलत रहे ना, तो हम कहे कि तनिक दीदी के यहाँ होई सेला नमक ले ले। कहाँ माँगे आई हऊ माई हो? जहाँ कुछ बचबई नाहीं करते तू हुआँ माँगे आई हऊ सेला नमक। जहाँ 5 किलो आलू खपि गवा ह, तू हुआँ चुटकी भर नमक ले आई हऊ, हियाँ नमक मिली तोहका? ए अम्मा, इतना बेइज्जती मत करा हमार। अब हमसे नाही बर्दाश्त होते तो का करी? जौन हमरे रहत, हम भूखी तो हई ही ना। जब नाही तोरे हिम्मत पड़त, तोर पेट नाही जवाब देते, तो काहे बिना भूखी रही जात है? काहे पाखंड करत है भगवान के नाम पे? चल रे तहिया से, नमक बिना इतना बवाल होई गवा है। चल का कहत हनी, हम नमक रख मंगाई देई थी दुकानी से। अम्मा, एक आध दो ठिन केलवा लिहे जा। अरे रहाई दे तू, नहीं तो ओका कम पड़ जाई। वैसे दीदी हम जात ही, अगर कुछ कम पड़ी तो बताऊ, हाँ, आवाज दिहू, आलू तलत है ही, बताऊ तो ले अब दे देबे। अरे नहीं, अब कुछ नहीं, अब जौन कुछ लेके बाटे, जौन कुछ खाए के संझा खाबे। अरे मोरी मैया रे मैया, हे भगवान, अबे इतना हुर लिहिन, पेट भर लिए आई नी, नटाई तक करत है नी, अबे कहत है कि संझा बकिए है। जितना तो रोज नहीं खाती, उतना तो आज खाई लेनी 10 गुना, और उपास के नाम करत है कि उपास है, उपास है।